जा ये चंदा, ले आवा खबरिया, जा ये चंदा, ले आवा खबरिया। कैसन बाड़ी मोरी रानी हो, हे चंदा, कैसन बाड़ी मोरी रानी हो। कब कोरवे में हमरा रहत रहली, कब कोरवे में हमरा रहत रहली। छन भर जुदाई ना सहत रहली, छन भर जुदाई ना सहत रहली। अब तो हमार बिना देखल सुरतिया, अब तो हमार बिना देखल सुरतिया, होई जात कैसे बिहानी हो। जा ये चंदा, ले आवा खबरिया, कैसन बाड़ी मोरी रानी हो। हमरा नियन ऊ रोवत होइहैं, लोरवे से कजरा के धोवत होइहैं। मनवा न लागत होई पिया के अंगनवा, होइहैं बहुते परेशानी हो। जा ये चंदा, ले आवा खबरिया, कैसन बाड़ी मोरी रानी हो। हे चंदा, कैसन बाड़ी मोरी रानी हो। का रे झिनकुआ, दुनिया सुधर जाई, दुनिया सुधर जाई, लेकिन तै नाहीं सुधरबे, हैं? नाहीं सुधरबे, नाहीं छोड़बे ओकर पीछा। जब कहि दिहन कि तै ओकर पीछा छोड़ दे, तो तोरे समझ में नाहीं आवत है। हे अम्मा, तू कहत हियो कि ओकर पिछवा छोड़ दियो, लेकिन ओकरे बगैर हमार जियब मरब बहुत दुश्वार है अम्मा। यही के नाता हम ओकरे पीछे पीछे भागित हन, और तू हमरे पीछे भागत हियो। जो कहूँ हमरे नौकी अम्मा से कहि दियबो, तो हमार नौकी अम्मा हमार खा पियब दुश्वार कइ दीहैं। दाई से ना कहो, काहे से कि दाई जइहिन ना, वनहु बहुत हरामी, बहुत खराब ही। और हाँ, तू हमार नौकी अम्मा नाई हुआ, यही के नाता तुहैं हम्मे डर नाई लागत है। तू चाहे हम्मे चार थोपी मरबू, चाहे चार ठो गारी दियबू, तो हम्मे तनिकौ नाई असर पहुँचाई। चलो यही लागे, यही लागे चलो। जवन दखिनहा मन बढ़ाए ही अपने बेटवा के, मारी से एकदम बर्बाद कइके सबका धई दिहे है। तवन देखो, आज हम काव कइके राखी थन। चलो। बहुत मनबढ़ कइ दिहे हैं, बहुत मनबढ़ किहे हैं। आज चलित हन, चलित हन दखिनाही के भलमनसी दूर करित हन, बूढ़ा मोटका के भलमनसी दूर करित हन। बहुत ये सब मनबढ़ किहे हैं अपने लड़िका के। ई नाई कहतिन कि न जाए ओकरे मुहारा पा गावे बजावे खातिर, और कहूँ एका ठिकाना नाई मिलत है, यही ठिकाना मिलत है, जवन मिलत है। चलो, चलो, आज तोहार हम करड़ी बनवाई दीत हन। बहिनी, दबाई के खाई लिहा समोसा, बाद में जौना की भूख ना लागे, नहीं तो यही वहाँ देखत ही गर्मी तपन में के चली चूल्हा बारे, केहू ना एक बार खाए पानी बनाई के दीहैं। बहुत मनबढ़ किहे ही, मनबढ़ किहे ही भतार काटो अपने नाती का। ई नाई कहिन कि कब्जा मा राख के चली। बताओ, बताओ, जाए के ओकरे घुरसई तक मोहारा पे, उहै लहरियाई के दिनों रात गाना गावत है। ई नाई कहत है कि कम से कम पढ़ाई लिखाई करे के चाही। हैं? जब दुइया चार बीघा खेत बारी नाई है, तो के अपन बिटिया बियाह करी, एकरे लगाए? लेकिन यक्को जबान, यक्को जबान हराम का है कि बूढ़ा बोल दिए, बोलत नाई ही। बस ऐसे तनी भर डांट के रह जात ही, मुड़े पुलुर पुलुर पुलु पुलु कई के चढ़ावत ही, और कुछो नाई कहत ही। अरे जीजी, जानत नाई ही हो, सबके घरे बिटियन के वरहना आवती है, लेकिन हमरे घर मा, हमरे टोला पड़ोसी मा बेटवन के वरहना मिलती है। तोहार बूढ़ा जवन ही वही करम करवावत ही। मने बताओ, अबहीं केतना साल के हैं, लेकिन ई नाई कहत ही कि बाबू रे जा पढ़ाई, ओकर घर बर्बाद किहे ढारत हैं। अपने घर का जितना चाउर, दाल, गेहूं, हरदी, मरचा रहत है, सारा बेच बेच ले जाए के वही के दियत हैं उठाए उठाए के। लेकिन बूढ़ा नाई डांटत ही, खाली पुलु पुलु करे ही। तब पुलु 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 करे से देखो केतना दिन बीतत है। करत ही बियाहवा की त ठंगा देखाई के बगली आई जात ही। का हुआ रे मोटकी ललकी दखिनहिया? तोरे आखिर काहे हमरे झिनकउआ के पीछे परी हू हाथ गोड़ धोई के? हाँ? हम यही नाहीं जान पाई रहन। कहूँ खेते बारी मा जाती है, जैसे ओकरे पीछे तोरे चल दिया तहियो पीछे पीछे रखावे खाती। कहूँ पढ़ाई लिखाई जाती है, तो स्कूली मा साथे साथे चल दिया तहियो। आखिर हमार झिनकउआ का तोरन के कहती है रे? हाँ? का कहती है? काव कही, काव कही मने, काव कहे लायक है? मारिस ओकर घर बर्बाद कर दिहिस, अउ काव कही? हैं? काव कही बताओ हमें, काव कही? आई ललकी, ललकी पैदा किहे ही, लेकिन तनिकउ नाई सोचिस। अरे तो वही काव सोचे बड़की जीजी, वही तो खाली पैदा किहिन है, पाले पोसे हमही है ना, जवन नकिया कटत है, जवन हमार नकिया कटत है, वहमे वनके काव जाई, वही तो अपन मजा मारत ही, लुंड गुंड होई के। तो देख लियो भाई, हमार इहै कहब है कि अपने लड़िका के गोड़ हाथ बान्ह के वही कोठरी मा करिया दियो, केतने मा भलाई है। और हम कुछ नहीं जानी चाहित हन कि कुछ हम जाना चाहित हन, समझियो? आग लागै जाए दादा, वबा भवानी परै जाए। ऐसन तंग किहे है इनके लड़िका कि अब ना पूछो कवन गति हुअत है। ई नाई कहत ही कि बान्ह के छोड़ के राखी, वैसे छोड़ देत ही छुट्टल सार घतिन। इतना नाई समझ में आवत है बाप। कहि लियो, कहि लियो बड़की बूढ़ा, तोहरा मुँह नचियरे है तब का करे खाए? अब तो सहै परबै करी। तही जरी पुतवा गलती ना किहे हुआ झिनकउआ, तो काहे ऐसन बात सहै जाइत हम? लेकिन सोचे हन, आज आइ जाए, आइ जाए, वनके हम पकड़ के टेंगरी ना फारेन, तो हमरा नाम ललिका दखिनाही नाई। इतना जान लीहे, वही डेहरी में बंद कई के यन्हई हम मारा दहिजरी पुतऊ का। एने भगवती माई लूट के लइके जाए, जेकर मुँह ना देखे, तेकर मुँह देखावत हैं। दहिजरी पुतऊ जाए, जाए, इनके मुहार, उनके मुहार बैठत हैं, घर बर्बाद कइ दिहिन। दुई ठू बिटिया ही, बेटवा है, कैसे हम बियाह शादी करबे? अबहीं ले गट्टी तर नाई परा रहा, नाई सोचिउ रहा। तब तो कहत रही, "जा मिलि आओ, जा भेटाए आओ, जा चला जा मेला घुमाए लाओ, बजरिया कराए लाओ।" तब बहुत बुरा लागत है रे ललकी दखिनहिया। हाँ? भाग जाओ हमरे मुहरवा पहकी। यतने में भलाई है तोहरे पचन के। मीठ मीठ बोले कह दिया, ओकरे बाद में लड़कन का कपारे बैठावे कह दिया। जब केहू देखे कि हाँ भारी एजेंसी पड़ गवा है, तब वहाँ से चलो बूढ़ा के लगे भाग के। बूढ़ा अब समझौता करी है, जब बर्बाद हो जाई घर आतावे। जा यहाँ से, जवन करे को जवन अपन कई के निपटारा कइ लिहो। वहने हमें कुछ नहीं मालूम है कि कुछ मालूम होई, समझियो? हम कुछ नहीं जानी तहन। ए ललिका बहिनी, ललिका बहिनी, अरे लगाओ बनवारी और सुखे के लगा फोन। देखा वनही पचन काव राय फैसला दिया तहन, वैसे नहीं करा जाई। ई बुढ़िया भतार काटी ना मरी, ना घर पाक हुई।